का बताई भइया, 2 बीघा खेत अधिया पे लेहे हन भइया, जोताई दिहन, लगवाई दिहन, सिंचाई दिहन, अब खादी बिना पूरा धान वैसे न बाढ़त बा, न मोटात बाटे। चार ठो गदारा है खेते में, होए न त खउबे कहाँ से भइया? एक महीना से हम दौड़ित है यूरिया खाद के ताईं। एक बोरिया केहू देवार नहीं ना, हम जहाँ जाइत खड़ा होइत है, सुबेरे संझा तक खड़ा रहित है, चला आइत है मुँह लटकाए। अरे तो का एकरे ताईं यार चोरी करे चाही? काहे का साला हमार कृषि प्रधान देश है, हियाँ खादी के कमी होइ गए है। अरे तू काहे कृषि प्रधान देश यार, 15 दिन से चक्कर काटित है यूरिया के ताईं, साले का एक बोरिया यूरिया नहीं मिलती बाटे। कहूँ वह सोसाइटी, कहूँ वह बाजार, कहूँ वह दुकान, केहू 500 रुपया यूरिया देत बा, केहू 400 रुपया, साले हजार हजार रुपया काला बाजारी करत है। मूड़े के पसीना गोड़े ले आवत बाटे। वाह रे सरकार, केकई दोष दी यार हम। चोरे चकारी के डर है सारे का। निकल चलो, सोना से ज्यादा महंग होइ गए बाय। अरे सोना पैसा देहब, सस्ता मद्दा मिल जाए, लेकिन यूरिया न मिले। भैया जय राम। जय राम, जय राम। रुकबो? का बा, बोलो। खदिया कहाँ पाए होए? सोसाइटी में पाए हैं, वहाँ हमरे सारे नौकरी करत है, दवाई देहे हैं। भैया हमहू 10 दिन से दौड़ित बा है, जान लियो एक्को बोरिया खाद नहीं मिलत बा। सुबेरे बिना खाए पिए जाओ, संझा होइ जात, तोहे में जान लियो हाथ गोड़ एकदम सुन्न होइ जात खड़े खड़े। जिंदा हो, मर तो नहीं गयो, 15 दिन से नंबर लगाए हन यार, हम ठेका लेहन दुनिया भर के, जान लियो। अरे तो हम ई कहन कि जैसे तोहरे सारे है तो एक बोरिया हमहू के देवाई दियो भैया। भाग जाओ हियाँ से, मूड हमार खराब बाय। 50 जने पूछा है कई रुपया के लायो, कहाँ से लायो, फ्री में बटत बा दे दी। 15 दिन से लाइन लगाए हन, यूरिया होइ गई साला सोना होइ गई। जेकर मुँह नहीं देखे, बहुत सार जयरामी करत बाटे आजकल। हे, हे, हे सुभाष भैया। का है दादा? कब से तू सीख लिहो हो? का सीख लिहन? तेल लगावे। हमसे बढ़िया लगावत हो तू। मतलब? अरे हमें सार खाद नहीं दिहिस, तुहें दई दिहिस एक बोरिया। अरे तो हमन तेल लगावे का जरूरत है, नंबर लगावे का आवश्यकता है तुहें। 15 दिन से नंबर लगाइत है, वही घामे में खड़े खड़े मूड़े के पसीना गोड़े ले आएगा दादा, 3 दिन बेहोश भयन। अच्छा, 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 हमसे गए पसरा बताए रहा ना कि जाबो साहब के तेल लगउबो तो तुरंत मिल जाए। अब हम 4-5 दिन से जाए तो तेल लगे, लेकिन कौनो फायदा नहीं भयो यार। तो हम सोचन तुम बढ़िया काम करत हो, तो आधार कार्ड लागत है, का लागत है वहाँ पे? आधार कार्ड लेके जाओ, नंबर लगाओ सवेरे से संझा तक, तब पता चलत है। हमें जाए दियो, चोरे चकारे के डर बा, कहूँ दिक्कत होइ गई तो और खइये से होइ जाए, 15 दिन के बाद मिली बाय। चला दियो दादा। अच्छा हे सुनो, कौने कंपनी का आए हो? अरे कंपनी का, सोसाइटी में मिलत बाटे। इफको आया है? हाँ। कै परसेंट नाइट्रोजन है एमन? अब दादा फर्जी वाली बात ना करो, 100 परसेंट बाय। हम का जानी हमन? अतना नाइट्रोजन के आवश्यकता नहीं होती, बेकार खाद है फिर यार। अरे यार, हमन मोदी के फोटो बना बा, मोदी बेकार है का? ओहो हो, हमें सब पुरान कांग्रेसी हुई यार, ले जाओ। अच्छा, तो इंदिरा गांधी के जमाने के हो। हाँ, हाँ। हाँ, तो तब भाई ठीक रहा, पकड़ पकड़ नसबंदी कराइ देत रहे, तब खुश रहत रहे हो। हाँ, आबादी कम करे ताईं, वो उनके बहुत सफल प्रयास रहा ये। अरे तो तू का करे आइ गए हो यार? अरे हे सुनबो। अब का है दादा? कितनी मिली? अच्छा, ये बता दो बस खाली। 300 के मिलत बा। तो 350 रुपया ले, छोड़ो यार, कहीं। नहीं, हम ना दे पउबे। जाओ नंबर लगाओ, परेशान ना करो दादा, हमें घरे पहुँचे दियो। 50 जने जयरामी कइ चुका है, यूरिया होइगा, साला सोना होइगा। जब से बोरिया ले हन, तब से टॉयलेट लाग बा, जाइत नहीं ना। इन्हीं सब के मारा। एक बोरिया खाद का पाए गए हैं घटिया, ससुर तेल लगवावत है। अरे एक दिन तू हमरे तेल लगउबो साले, ऐसा हम सिस्टम सेट करबे। दादा हम ई कहन कि 50 किलो उठाए लेबे। ना। काहे? तोहरे बस के नहीं है। अरे तू बचपन में बगिया जाए जाए बहुत गलती कर देहे हो बेटा, हमें सब पता है। अच्छा चलो, और सुभाष बेटा का तो हम सबक सिखाए के मानब, बहुत यूरिया घमंड है उनका ससुर का। मुत्ती लाग बा 2 घंटा से, लेकिन जब तक यूरिया घरे न पहुँचाए दियब, रुकब ना। अरे सुभाष भैया। अब का है यार? जय राम, जय राम। जय राम। अरे, कहाँ पायो है? हाँ, चोरा के लाई थन यार, सोसाइटी से लेके आइत बाटे। अरे, गुस्सात काहे को भैया, पूछते तो हन। हमहू के चाहत रहा बोरियो। अरे तो जाओ सोसाइटी में नंबर लगाओ तो मिले। अरे गा रहन भैया। हाँ तो नेता से कहूँ परिचय हुए तो मिले। अरे 15 दिन के हुआँ खड़ा रहन तो जाके मिली बाटे। अरे गुस्साओ ना तो हम एक आध दू बोरिया हमहू के देवा दियो, खेतवा झुरा जात बा। हम कहाँ देवाई दी यार, बकतही करत है, हमार हुआँ परिचय बाटे। भैया तू बहुत गुस्सात हो। नहीं, मोदी से हमार परिचय बाटे हैं, देवाई दी अब खाद अरे तो सारे का। परिचय हमरो देवाई दियो केहू से। अरे यार हटे, छोड़ो। एक बोरिया खाद पाइ गे, मार हुआँ अंग्रेजी बूकत हैं। रोज केहू हाल चाल नहीं पूछत रहा, आज 50 जने हाल चाल। जय राम, जय राम। भैया, कहाँ पर खदिया भैया? अरे यार, पिछवारे रखी रही, लेके आइत बाटेन। जाओ भाई, तू गुस्सा जात यार, जाओ भाई। वैसे सबके सवलवा बाटे, कहाँ पाए? सोसाइटी से पाए, और कहाँ मिलती बाटे? घरा पहुँच जाई कौनी खान बस, और हमें केहू से चुअर लाग बा का पिछवा? ई आधा घंटा होइगा हमें पिछुए बाय। अरे राम राम, ई सोनो से बदतर होइगा बात दई। भागो भैया, घरे फोन कइ दी जल्दी। हेलो, अरे हम ई कहा यूरिया मिल गए बा एक कट्टी। हाँ, लइके आइत बाटन। उनका भुलावन का और उनका अंकित का बुला लिहूँ और लुटावन का। अरे भुलई के बुला लिहूँ, लाठी चलावन तेज बाटे। कहा के मतलब कि चुअर लाग गए हैं पीछे। ई कट्टी हाथे आए ना यूरिया, आज 15 दिन के मेहनत आए। गाँव बहरे मिलो सब ही। हाँ, हम आवते हन, पिछुआए बा सार, रखो। भाग चलो भैया, नहीं यूरिया हाथे ना आए। जाओ तोरी चट्टन की, एक ठी यूरिया नहीं सेफ बा आज के जमाने में। वाले मोदी सरकार, अरे ददाई हालत खराब कइ दिही सार। गायब तो होइगा। अरे ददाई, मुत्ती लाग बा बहुत तेज। लाओ निपट ली यार। नहीं दे, पैंटन में कहीं मारब। हाँ। बहुत के जरा साथ भाग दो। यूरिया। माल लइगा, चोराए लइगा। अरे, 15 दिन के मेहनत चली गई। खाद पाएगा। अब ये बची हैं ना मर जइहैं? पागल वागल हो का तू? अरे सुप सुप बोलो। अरे गए रहे खाद लावे, वहीं धूप ऊप लाग होए, बेहोश होई गए। एक तो भूखे पेट गए रहे और खाद के और साइकिल के पतो नहीं ना, गड़बड़ हेरत होइहैं इधर उधर। लेकिन अम्मा, अगर ये मर जइहैं, तो रहू करे के पड़े। और सब्जी तो महंगी है ई साड़ी। और अम्मा, हाँ, हम साड़ी पहिनबे तो सफेद साड़ी कढ़ाई वाली पहिनबे। और हाँ अम्मा, हम चूड़ी फोड़ब नहीं, निकाल के रख देबे। सीरियल में देखे थे, नीक नीक चूड़ी फोड़वाए के रख देत हैं। अच्छा चुप रहो, फर्जी ना बोलो, यही सीरियल देख के तू बौरान हो। भाड़ में गई यूरिया, हमें पता होत कि ये कुछ होए तो हम भेजबे ना करित। अरे अम्मा, का भवा भैया का? अरे भैया गए रहे यूरिया लावे, बेहोश होई गए रस्ते में, तीन मनई लाए हैं, पकड़ के छोड़ गए हैं यहाँ। हाँ, चोटान वोटान तो नहीं बाटे? नहीं। रुको, पानी लाई, छिट्टा मारो। ये यूरिया कहाँ बा? ये यूरिया, एक ठे चुअर हमरे पीछे लाग रहा है अम्मा। यूरिया, हमार धान सुखात बा। अरे तो जिंदा होइ गयो, हम तो सोचे रहन तू मर जाबो। सफेद साड़ी लेबे, चूड़ी फोड़ब जो सीरियल में फोड़ा जात है, लेकिन तू तो जिंदा होइ गयो। यही मोबाइलिया सब कुछ करावत बाटे इनके। भाई जिंदा हन तब्बो मार डारिन हमें। अम्मा, हमरे यूरिया का हुए? अरे मुन्ना, तू चिंता ना करो। अरे 15 दिन से लाइन लगाए रहे। अरे हमार बतिया सुनबो, गड़बड़ आवा रहे हाल चाल लिए। हाँ। वे देखे हैं गौना के बाहर केहू का यूरिया लई जात तोहरे साइकिल पे। गए हैं, अब्बे लइहें उनका। और ए मुन्ना, तू खड़ा का देखत हो, जाओ डॉक्टर का बुलाए लेतो, जरा मदद कइ दियो। ठीक है, मैं आए थे। हाँ, और तू आराम करो, चिंता ना करो। यूरिया मिल जाए, हम ठीक होइ जाब। हाँ, यूरिया मिल जाए मुन्ना। बहुत चक्कर काटेन, बहुत जने के तेल लगाएन यूरिया के ताई। अम्मा, यूरिया वही तो आए, जेके सवेरे चहिया बनत है। हम विद्या से बताए थे, अम्मा का भगा दी हमरे लग से, हम दबा दे बोटिया मर जाई। अब बैठी ना रहो, चली जाओ यहाँ से महारानी। पता नहीं कौने अनपढ़ गंवार से हमार बियाह करा दी हूँ मैं। पूरा सपना देख ले है भाई, पूरी खाए। बहुत गड़बड़ावत है। एनहे लइ गए रहे तहार यूरिया। अरे तहार मोदी वाली रही ना यूरिया। हाँ। ये कांग्रेसी हुए यार, हम देखेन इनका लइके जात मोदी वाली यूरिया। ई का तुम कबो शंका ही नहीं करेन, देखा तो बिटकुल्ला। तहार खासम खास। अरे तो हम नहीं जानेन भैया, हम 5000 के पैरा लइके बा, भैया के पैसा ही नहीं दे भाई। देखत यही आए, काहे चोरी करे लागे हो भैया, बताए होते हम दे दी, जरूरत तो सबका बा है भैया। हम तो तुम्हें 300 के जगह 350 दियत रहन, हम ना दियो। का बताई भैया, 2 बीघा खेत अधिया पे लेहे हन भैया, जोताई दिहन, लगवाई दिहन, सिंचाई दिहन, अब खादी बिना पूरा धान वैसे न बाढ़त बा न मोटात बाटे। चार ठो गदारा है खेते में, होए ना खौबे कहाँ से भैया? एक महीना से हम दौड़ित हन यूरिया खादी के ताई, एक बोरिया केहू देवार नहीं ना, हम जहाँ जाइत खड़ा होइत है, सुबेरे संझा तक खड़ा रहित है, चलाइत है मुँह लटकाए। अरे तो का एकरे ताई यार चोरी करे चाही? वो तो का भैया के तेल लगावे तो अच्छी है, अगला गवा मांगी सब पाई गवा। का बताई भैया, जे कहीं खेत अधिया ले रहे हैं, कहीं अगर आज खाद न पर सब जोताए देबे, खेत अपन वापस ले लेबे हम। नहीं, नहीं, वो तो ठीक है, लेकिन इनका कुछ पैसा कौड़ी दियो, बात खत्म करो यार। चुप रहो। अच्छा, पैसा कौड़ी लेके का करब दादा? देखो, हमार आधी बोरी में काम होइ जाए भैया, अगर आधी बोरी में तोहार हुए जरूरत पूरी तो लगाए लियो, तुहू डाल लियो जाए के, काहे से जौन दिक्कत है बस हर किसान परेशान है। आधी ले लो भैया, आधा ही डार दिया, कुछ तो अब हमसे। हाँ, और एक बात जान लियो गड़बड़ दादा। हाँ। हुआँ हम तेल लगावा नहीं गए हैं, हम 15 से वहाँ खड़ा रहे तो हमें यूरिया मिली है। हाँ, तो बात सही है, लेकिन हमें तो गए परसवा बताइस कि जाबो वहाँ साहब के तेल लगउबो और तब तुम्हें मिल जाए। हम 4 दिन से लगातार लगाएन भैया, लेकिन कौनो सुनवाई ना है भाई। तो वह हम कहें तेल लगा भैया का अच्छी हुई, अमन बुरा मानने वाली बात नहीं है। का भैया? एक बात बताओ गड़बड़ दादा। हाँ। गए प्रसाद आए की? ई नुक्ता आटे। जैसे ओमन बी पॉजिटिव रहत है अनिल कपूर के, वैसे हमारी नुक्ता आ गया प्रसाद कुछ भैया, गड़बड़ के बात खत्म न होए, आधी बोरिया तू ले लियो, हमें चलाई दियो भैया। ठीक, जाओ, आधी सवेरे ले जाओ। जय राम। जय राम। करी अम्मा, सबका जरूरत बा, सब ही परेशान है। अब ये किसान, किसान के काम ही ना आए तो का होए? साला कृषि प्रधान देश है, काहे के हमरे के यहाँ यूरिया नहीं मिलत। चलो गड़बड़ दादा, बहुत मदद के हो, धन्यवाद। जय राम। रास्ता में कुछ भला बुरा के हो, ओकरे लिए क्षमा। नहीं, कल्याण होए तहार, भगवान तहार भला करें। अब तू करो आराम। खाना वाना बना है? भूख लाग बा बहुत तेज अम्मा, सवेरे के बहरियान होई खाली पेट। अच्छा बहू। हाँ अम्मा। खाना वाना बना है कुछ? अम्मा, हम सुने हैं जौन दिन घर में कोई मर जात है, खाना नहीं बनत है। अब ये मरबे नहीं है तो काव करी? हम आत्महत्या करिए, बताई थे अम्मा, हम आत्महत्या करिए, अब इस मेहरारू पाए के। ये बौराई के